ए गोगे भैया, हे, ते सुन लो भैया। हाँ काका, का कहते हो, बताओ। बतावे कुछु ना रहा, जैसे हम ई कहत हैं, कलिहाँ जोगा डे रहा, न तो तू कहूँ जोगा करत देख पड़ो, न फेसबुक पर फोटो फाटा डारो। मैं तबियत ठीक है तोहार? अब तबियतिया में का होइ जाए काका, वही जवान जहिल मनई बाटन हम। अब जेका देही में तकलीफ हुआ, तेकरे लिए है जोगा भोगा, हमरे लिए नाई है ई सब। बाय गोगे भैया, ई कुल दुनिया समाज वाली बात हमसे न कहो। जवन असली चीज है तवन बताओ कि तू काहे के नाई आयो। तू जवान जहिल हो, एका के नाई जानत है? तो ई कुल ज्ञान न दियो, सही सही बताओ कि तू जोगा करे काहे के नाई आयो। बताओ, यह सारा दुनिया फोटो खींचिस, फेसबुक पर लगाइस, तरह तरह के आसन किहिस, तोहार कहूँ पता ही नाई है। हकीकत जाना चाहत हो तो सुनो, जैसे एक ठो मेहरारू है हमरे, उ रोज रात में कम से कम 2-2.5 घंटा हमें मुर्गा बनाए के रखत है। और मुर्गा बने से कठिन कौनो आसन नाई है पूरे योग शास्त्र में। यही नाते हम वही में बहुत संतुष्ट हन। ऐसे फाजिल कौनो जोगा भोगा करे के हमें कौनो जरूरत नाई है। मुर्गा आसन करत हो तू? ना भाई, तो बड़ा कठिन काम है। जैसे बचपना में जब हम पढ़त रहन प्राइमरी स्कूल में, तो एक आध दो दाई मास्टर जी लोग बनाए दे रहे। बहुत तकलीफ होत है, मने 5-7 मिनट में गोड़ा ओड़ा बहुत पिराए लागत है भैया। और तू कहत हो 2-2, 2.5-2.5 घंटा बना रहत हो। बड़ा क्षमता है तोहरे बर्दाश्त करे गोगे भैया। एक बात तो एका हम मान गए कि तोहरे अंदर मर्दई का कौनो कसर नाई है। क्या चिरौंजी लाल समझते हो, है ना? बियाहे के बाद बर्दाश्त करे के क्षमता अपने आप पैदा हो जात है मनई के अंदर। खाली मुर्गा नाई बनावत काका, कबो कबो जब कौनो गलती कर जाए थे, ढेर पितकुआ लाग जात है ओकरे, तब पिठिया चार ठो ईंटा धर दिए थे हमरे। का बताए दी कितनी दुर्गति है हमार। बस यह जाने रहो कि घर के बहरे नाई आवे दे बेइज्जती के मारा, घर ही कुल सह ले है। ई काम तो बड़ा नीक करत हो गोगे भैया। जैसा चौकी के बात चौका पे लइका चाहिन का नाई चाही, खाली बदनामी होत है। खाली एक बात हमरे समझ में ना आवत बा गोगे भैया कि जैसा तू तो प्रेम बियाह किहो रहा, अपने मर्जी से लड़की का चयन किहो, वसे बियाह कर डारो, केहू के बरतिया न लइके गयो, तब काहे तोहार इतना दुर्गति करत है हो? जैसे तोहरे सब में तो बहुत बढ़िया तालमेल होए चाहत हा। गजब के बात कही तू किहो काका, जैसे तालमेल माने और हुअत का है। अब्बे हम चुप्पे कमरा के अंदर मुर्गा न बन ले ओकरे कहे, तो झगड़ा टंटा कहा सुनी मारपीट दुनिया के जगहंसाई हुए। यही से हम तालमेल के माने इतना ही समझित है कि जवन मेहरारू कहे तवन करो बस। ना ना गोगे भैया, तू बहुत नीक तालमेल बैठाए हो। तू मर्दराज हो, मर्दराज, ओमहन कौनो कसर नाई है। जैसे एक बात और बताओ हमें कि ये रोज का दैनिक प्रोग्राम हुए कि साप्ताहिक तौर पर यह मेर के घटना घटत है? ना मौज लियो काका, कहे न दाई कि रोज डेली है प्रोग्राम चलत है। ए गोगे, मने हमरो बतिया तोरे कुछ ध्यान रहत है सारे? काव कहन नहा कि जाओ बेरन में पानी लगाओ। अब हियाँ तू सार काव बतकही छाँटिया बिना मतलब का। इज्जत से जाओ पानी लगाओ बेरन में, ना अब ठीक न खाई गोगे का बताई देत है। देखा तो काका इनके बतकही, मने बाती में कौनो रस हइये नाई है, कौनो लसी नाई है। अब यह बाती के न हम काव जवाब दे, तू ही बताओ। हाँ बरसाती बाबू, गोगे भैया बिल्कुल ठीक कहत बाटे। यस है कि तुहें बात के गंभीरता समझे के चाही, समझ बूझ के बोले के चाही। जैसा गोगे भैया मेहरारू के सतावा आदमी है, और मेहरारू के सतावा आदमी यह संसार में सबसे निरीह प्राणी होत है। वका कुछ भी एक शब्द कहब जान लो गौ हत्या के समान है। यही से तुहें थोड़ा प्रेम से बोले के चाही भैया। तुहूँ पेलई बाबू गजब के बतकही बतुआत हो। प्रेम से ना, अब इनके सार के हम पूजा पत्रिका कइ के तब इनसे चिरौरी करब, तब ये खेते के काम करिहैं जाए के। अरे ये साफ है साफ बौरान है, बौरही गरिया रे है इनके। एक तिरिन के काम करे कह के तुरंत इनके नानी मर जात ही। इज्जत से चला जाए खेते के लंग और पानी लगाए तब लौटे का बताई गई थे। अरे नाही बरसाती बाबू, जैसे तोहार आपन निजी लड़का हुए, ओकरे मन के बात तुहें सुनाए समझे के चाही और वही हिसाब से बातचीत करे के चाही। वैसे बेचारा इतना दुखी बा, मेहरारू एकदम तक्र बोलाए है, आजिज के है वका। यह हाल में तुहें समझे के चाही। अरे तो चिरौंजी भैया, कुछ हमरे के है थोड़ा इनके मेहरारू तक्र बोलाए बा। जैसे इनका सार के हम बियाह करावत रहन अपने रिश्तेदारी में, ठीक ठाक लड़किनी रही, दबाव में बियाह रहा, आवत इनके प्रेम से सेवा बर्दाश्त करत, कुल मियर के नीक रही। लेकिन तब ये सार बौरान रहे, गए अपने मर्जी से अपने हाथे अपन जिंदगी गोड़ लीन। नाई कुछ कहा सुना मानिन, तब क्यों का करे, तब का झेला झंखा लइके अपने मन से। अपने मन से बियाह किहिन, चलो ठीक है, उहउ चलाऊ रहा, ओकरे बदियउ ये शांति से नाई बैठे। जब ये नवा नवा मेहरारू पाइन भइया, तब ये बिल्कुल काबू मा नाई रहे। मेहरारू का वही चुतरिया में बांधे, बस्ती, फैजाबाद, अयोध्या, गोंडा, मने कौनो शहर बाकी न लगाइन या जहाँ चक्कर न काटिन हुए। जब मेहरारू का उठाए मूड़े बैठा लियो, तो उ पंजा मारी, और मारी तो सार ओका तू झेलो, हम ओकर जिम्मेदार नाई बाटेन। बरसाती बाबू, यका तू काहे भुलाए जात हो कि गोगे भइया अपने प्रेम बियाह किहे रहे? अब साल 2 साल बाद बतकही किहिन, परेशान भये, तमाम प्रयास किहिन, दुनियन रुपया खर्च किहिन, दिमाग लगाइन, तब जाए मेहरारू पाइन। अब मेहरारू पाए के बाद उड़बो न करें, यह मियाँ तू इनका पखना कतरबे रहे हो। ई गलत बात है। जैसे नवा नवा मेहरारू पावत है तो सभै 4-6 महीना ख्वाब ले ले उड़त है। यही से यह कुछ चीज का तू बहुत ढेर उजुर न करो। गोगे भइया का यह समय मदद का बहुत सख्त जरूरत है। अरे तो मने तोरे सब चाहत का हो भाई कि जाई बीचम परी और यही बुढ़ापा में चार छह झापड़ हमहू खाई लेई? तो सुनो, यस है कि जुग जमाना है बहुत ज्यादा खराब, और जवन समय आ गया है कि आपन इज्जत अपने हाथे में राखेन फायदा है। यह उम्र में हम पतोहे के हाथे के मार खाए न जाब, चाहे नहीं मारे, चाहे उ पीस के पी लिए। हाँ सारे, कानून कायदा इतना ज्यादा सख्त होइ गया है कि हर जगह खाली मेहररुअन के सुनवाई है, मर्दे के तो केउ पुछत्तर हइये ना है। अब बीच में बोल जाई, उ बिदिक के उठ के थाने चली जाए, तब बिना मतलब के बवाल होइ जाई। पुलिस के रवैया के नाई जानत है, वो तो हेरत है कि यही मेर कौनो कांड मिल जाए वन्हे। अइहैं, गरियइहैं, चार छह लाठी मरिहैं और रुपयो लेहैं ऊपर से। बेइज्जती होई तो अलगट्टे। यही भइया, हमें बीच में पड़े न कहो, या आपन लइके आए है, जौनी मियाँ रुख करे, तौनी मियाँ झेले, हमसे कौनो मतलब नहीं। अब बरसाती काका, यस है कि ई कुल बात के है तो फुर्सत नाई पाई जाबो। जैसे तोहार यक्का ठो लड़िका है गोगे, अब यानी के ऊपर कौनो तकलीफ कष्ट आई तो तुहें दौड़े परी काका। आई तो जो कहूँ कौनो कांड होइ गए तो भाई बोए न जम्बो, साफ सुथरी बात का हम बताए देत बा, चाहे तुहें नीक लागे चाहे बेकार। नाई काका, ये बीचे खूचे में कहूँ ना पड़े। जवन हम करी था, जौनी मेर जीत है, तौनी मेर प्रेम से हमें जिए दिए, बिना मतलब चिकुअटी न काटे। यह बहुत बड़ी कृपा होइ जाई इनके हमरे ऊपर। कहो, तुहें आम लावे पठाए ना बगियावा में, तो हियाँ का तू अंडा दिया था, हैं? कवन पंचायत चल थे तनी देर से हियाँ? इज्जत से चल दिया घर के लंगा, अब घेरावत लइके चलब, अब पिठिया उठिया कट जाई, तोहरे का बताई जाई थे। अरे नाई डार्लिंग, तू घेर्रावे घसीटे के चक्कर में ना पड़ो। असल में आज बगियवा में अमवा गिरे नाई रहा, वह जुगाड़ में हन एक ठो लड़िका बलाए हन लग्गी वग्गी लइके। तू घरे पहुँचो, हम पिछवा लइके पहुँची था, बिल्कुल टेंशन लेबे न करो तू। ना, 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 यक्का तो हम मनबे न करब, कौनो कर्मे न मानब। तोहरे सभी गुट बनाए के हमरे विषय में चर्चा करत रहो। और का बात होत रही, ओका इज्जत से बताई दियो। अरे नाही देवी जी, तोहार चर्चा कइके हमें आपन जिंदगी खतम करे के है? दिन नाई पूर होइ गए है वही हमार। यस है कि कल्हियाँ जोगा डे रहा, वही विषय पर बातचीत होत रही के कौन आसन करा, कौनी मेर फोटो खींचा, तोहार कौनो बात जिगिर हियाँ नाई रहा, तोहार नउवे क्यों नाई लिहिस भाई? हे फलाने, ये हमें 13 9 22 पढ़ावत तो कोशिश करबे न किहो। तोहार शकल देख के हम जान जाई थे कि तू कौने करनी में लाग लपटियान रहो। यही से अब इज्जत से बताए दियो, का बात होत रही, हमार कौन बुराई तू करत हो तीन जैसे हियाँ? नाहीं तो तोहरे जीव का बहुत गाढ़ पर जेका बताए जाई थे। अरे नाही बच्चा, यह मेर कौनो बात नाही है। गोगे भइया कल्हियाँ जोगा करे नाही आए रहे ना, तो वह हाल चाल पूछत रहे, जैसे तबियत तबियत ठीक है कि नाही ठीक है, जोगा करे काहे के नाही, और यह कुल चर्चा होत रही सामान्य, और कौनो विशेष बात नहीं। तोहार तो केउ नउवे नाही लिहिस हियाँ। हाँ, सही कहत बाटे पेलई बाबू। वैसे सबेरवा इनसे कहे ना, तोहे समनवा कहे ना कि जाओ बेरन में पानी भरि आओ। अबहीं तक गए नाई, वह डांटत फटकारत रहन और कौनो बात नाई है। हाँ, वह कहा। नहीं जब कहूँ ये हमें थाह लाग कि तोहरे सब मिलके हमार बुराई करत रहो। अरे तो ठीक न खाई का बताई जाई थे। हम बुढ़ापा रद्द कर देबे के एक जने का। अरे नाही देवी जी, तू गोगे भइया के जवानी रद्द करो, वमहन लाग लपटियान रहो, हमें सबका बुढ़ापा पीछे न पड़ो। बुढ़ापा तो हमें सबका वैसा रद्द बाय। जैसे अब तोहार आदेश हुए तब घरा चला जाए हियाँ, आखिर इनके सबके बीच में का बात करबो तू? हाँ, चलो जल्दी, चलो यहाँ से।